जानी झाड़े के मंगाए हा तू। साइकिलिया धरे तो कोनो जरूरी है मुड़वा धरे के भाई? अरे निभानी। अरे राम हो, लागत है करिहा ओरिहा टूट टाट जाए। बुढ़ापी बेरा ई गति है हमार। आ ये लौंडा का हम कहे रहन कि जाए भैया, पानी वानी लाए दहा, प्यास लाग गया है। हाँ, ये बुढ़ापा मा हमसे कार वार होत नहीं, लेकिन ये लौंडा सुनत नहीं ना। का बताई हम? अई बियरन कहे रही ने धई दहा पानी मा, उ सार सुनिस नहीं। का जनी सार खेले लाग कि घर मा पहुड़ गा, खटिया पर सोई गवा। का जनी का करता है? लावा भैया, है कहा गोड़ गाड़ दी तब जाई। बाबू, ले पनिया। का हो, तुका हम कहे रहन कि जा पानी ले आवा, 2 घंटा होइ गा तुका गए। बाबू, काव करी, वो नलको पनिया छोड़ दे हन आपन वाला। अरे, तो केहू रानू हन के नलको में भर ले होता तो? तो हुआं तो भर के लावत है बाबू। ले अच्छा, गोड़ा, गोड़ा। 2 घंटा बाद आवा है पानी लेके। लावा पी ली, प्यास लागी है। ए बाबू, ई का करता है? पानी पियत ही और का करते हैं? अरे, का हम जानी झाड़े बरे मंगाए हा तू। हट सारे नहीं के, तू सब पानी पिए के बरे मंगाए रही कि झाड़े के बरे मंगाए रही? तू इहे बताया कि आप पानी लेता हो, हम तो झाड़े लाग हो तोहरे। जा सारे, मारा एकदम नाश कइ दहा, यस पागल निकल गया सारे। जा सारे निकल, पानी लेके आ। बतावे के चाही, पिए वाला पानी लावे का है ना। तू सारे वैसे हइये यहाँ। हमार गलती नहीं रहत तब, हमारे तो मंगा रहे हैं पानी अपना। ए, ए लौंडे, हियाँ, हियाँ। हम ना आउब, मरबे। नहीं मारब ना, हियाँ आ। मरबे अब आए। कहा तही ना मारब, हियाँ आ। सुन। देखत हा गुड़िया नराइ गया है। तो? पूरे गांव मा सब अपने अपने घरे से अपने बहिनी बिटिया का नेवता घुघरी सब दे आए। और तुहूँ चला जा अपने बुआ खिया, अपने दीदी खिया नेवतवा दे आवा, घुघरियो दे आवा। हम दीदी खिया ना जाबे, हम बुआ खिया जाबे। बुआ खिया जाबे? हाँ। दीदी खिया अपने न जाबे? नहीं, दीदी खिया तू जा। अरे यार, हम बुढ़ापा मनई साइकिल चला लेबे? तो सवारी से चला जाया ना। अच्छा, चला, ठीक है। हम बुआ खिया दे आओ। ठीक है, सब कुछ मान लेन तोहार बतिया हम। अपने बुआ खिया चला जाया, दे आया घुघरिया, नेवतो दे दहा। ठीक है। ठीक है? ठीक है। और जवन काल नौकवा बुसट पहिने रही है, हाँ, वही में धरे ही 100 रुपया, ओका लइ लहा। ठीक है। और बुसैला से एक बोरिया गोहूँ निकाल लेहा। ठीक है। ठीक है? ठीक है। अपने बुआ खिया ले जाए के दे दहा। ठीक है। और कुछ ले जाए बिस्कुट उस्कुट लड़कन के बरे। ठीक है, ठीक है। खाए ना डाया। नाही बाबू, जाते हैं। हाँ, जा। जात ही आज बुआ खिया। यही तो बाबू बुसटवा टांगे हैं, यही नइकवा। एहमा तो 150 रुपया है। बाबू 100 रुपया कहे हैं दिए का, मगर फिर बाद में कहे बिस्कुटो ले जाए का है। हम 150 रुपया पूरा ले जाए। गोहूँ निकालिए। अरे ठीक है, वो भैया नहीं उठाओ ना पाओ का। Oh no! No, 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 no. तू जाना। मांगे ले अंगौछा बिछाई के। का हो प्रदीप? हाँ भैया बम बहादुर, जय राम। कहाँ ई दारी के दुल्हा सजा हो, कहाँ जात है? अरे यार भैया बम बहादुर, जात ही बुआ किहाँ घुघरी पहुँचावे हो। बुआ किहाँ जाता है? हाँ यार। अरे यार, जौन काजल लगाया है यार, जान लिया, जान मारता है यार, एकदम जान पता ससुरारी जाता है यार। बुआ किहाँ जाता ही। अच्छा। हाँ भैया। कहो, ई का हुआ मुड़वा धरे है? ये भैया हमरे बाबू कहे कि बुआ किहाँ घुघरी पहुँचा दे ना, गोहूँ आए। गोहूँ आए? हाँ भैया। तो भाई, एका साइकिलिया धरे तो कोनो जरूरी है मुड़वा धरे के भाई? नाही यार, साइकिलिया पे कहाँ, तो जहाँ हम साइकिलिया पर रही, और जहाँ ई तो बतिया एक्का पर रही, जहाँ पर रखी, हाँ, जहाँ तो बात सही है। लोडवा जहाँ तोहरे मुड़वा पर रहा, जहाँ तू एकरे ऊपर रहा, जहाँ ई तोहरे ऊपर रहा, बात एक्किन पर है। तो साइकिलिया पर रहे ना लोडवा। अच्छा, तू यार लागत है दिमाग के पैदरे है। नाही यार, साइकिल से ही भाई। चूतिया नहीं के। धर। का भाई? का बा, बताओ तो। अब जा बुआ किहाँ आराम से। यार, हमका पागल समझत हैं, खुदे पागल हैं। अब ए पर साइकिल लोड परे। हम ऐसन न जाबे कल। साइकिल हमार खराब हो जाए कि नहीं? बताओ तो हमका बताओ, यहाँ वहाँ। झकोरा मारे झूलनी, साड़ी लहराए हो, झकोरा मारे झूलनी। प्रदीप है यार। ए प्रदीप, का बे पागल? हाँ भैया। ऐसे सुन, मुड़वा पे साइकिल लादे, कहाँ जात क्या लेके? यार भैया, जात ही बुआ के घुघरी पहुँचावे। घुघरी पहुँचावे? हाँ, बम बहादुर यार रास्ता मिल गए हैं और एक गठरी हमारे पीछे साइकिल पे लाद दे हैं यार। अब पहले कहाँ लादे रहे? पहले यार मुड़े पे लादे रहे हैं, हम कहेन पे साइकिल लोड ना पड़े। अरे गजब चूतिया आदमी, मतलब मुड़वा से बढ़ के ता साइकिलिया बाटे, हैं? भैया खराब होइ जाए भाई। अरे खराब होइ जाए, बनवा ले बस, मुड़वा खराब होइ, कहाँ से बनउबा? बहुत चूतिया आदमी है यार। गोहूँ आले हैं, जात ही बुआ किहाँ। अच्छा प्रदीप, हाँ। एक बार, यार सावन भादो के महीना चलता है यार, काम धंधा तोहरो नहीं चलता, हमारो नहीं चलता है, हाँ, नहीं है ना? चलता। आ तोहरे बाप तो जानते हैं बेटौना हमार गा है घुघरी लेके। हाँ। एक काम ना करा जाए, चलिए का गेहुआ बेच दी भोला यादव किहाँ। बेच देबे भाई? और का? नहीं यार, बुआ किहाँ जात ही, बाबू हमें बहुत मारी हैं। अरे जाने पइहैं तब ना, वो तो जनता है कि लेके चला गया। सही। चला बेच दिए का, और बढ़िया एंजॉय करा जा चल के। मॉडल शॉप पे चला जाए आज। अरे मॉडल शॉप पे चला यार तू, गाड़ी हमार है और साइकिल यही बहा दिया। अब भाई लौटानी आएगा, ला है का? चलिए फिर। हाँ, ए भैया, इनके साइकिल खड़ी कराओ, उतरो आओ। कैसे चला जाए तीन जनों पर हो? अरे यार, बताओ तो जुगाड़ ना, इनका उठाओ, इनके मुड़े पे, मुड़े उठाओ। अरे यार, साइकिल खड़ी करा हुआँ, खड़ी करा, खड़ी करा। बैठा मोनू, बैठा, बैठा, बताइए। बैठा। तो बैठा, तू बैठा। ए, तू उतरा, हम बीच में बैठा, हम गिर पड़ब। हाँ, बैठा, बैठ। देखा भाई, जुगाड़ सबका हो गया, बैठा तू यार, बैठा सबने। चलिए ना। हाँ, चला भैया। पकड़े रहा। No, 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 no. ये रही जी, ये भांग गानी, पी ले, पी ले। ओ मोरे जानी, अरे यार की है यारी निभानी। ओ पी ले, पी ले, ओ मोरे जानी। पी ले, पी ले, ओ मोरे जानी। No, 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 no. P ले, पी ले।